अवधी भाषा के प्रेमिन का भैया राम जुहार। चैनल का अगर अबहीं तक सब्सक्राइब नाई किहे हो तो भैया जरूर कइ दियो। टीबी मुक्त भारत खातिर भारत मा अब भैया युवा बनी है जागरूकता दूत। अब देखो भैया, टीबी कोनो लाइलाज बीमारी तो आए ना, बिल्कुल घबराओ ना। टीबी मुक्त करावे के खातिर सरकार चलाए रही भैया जागरूकता कार्यक्रम। बाराबंकी मा आज भैया यहे तई टीबी मुक्त भारत अभियान के तहत 5 दिन के भैया यू अनुभवात्मक शिक्षण कार्यक्रम ईएलपी के शुरुआत कीन गए है। 18 से 22 अगस्त तक ई चले वाले अभियान मा माय भारत भैया और स्वास्थ्य विभाग के टीबी सेल मिल के भैया युवन का कइ रही है जागरूक। पहिले दिन सीएमओ कार्यालय के भैया आरसीएच सभागार मा ओरिएंटेशन कार्यक्रम भा है और ई कार्यक्रम मा पाँच भैया गाँवन से आए 10 माई भारत वॉलंटियर का भैया टीबी के लक्षण, बचाव, जांच और इलाज, ई सबके भैया जानकारी दीन गए है। तीवा भैया ई सब जने जाए के सबका बतावें। जिला क्षय रोग अधिकारी डॉक्टर राजीव टंडन कहिन कि भैया टीबी पूरी तरह इलाज वाली बीमारी है, कोनो घबराए वाली मा बात नाई है। समय पे जांच कराओ, नियमित दवा लेते रहो भैया, कोई दिक्कत नाई है, मरीज पूरी तरह फिट होइ सकत है। ई वॉलंटियर जौन भैया जिनका सिखावा बतावा गवा, अभी गाँव गाँव जइहें, टीबी से जुड़े जौन भैया भ्रम है, ई सबका भैया दूर करिहें और जौन संदिग्ध मरीज दिखाए परी इनका, उका इलाज के खातिर प्रेरित करिहें कि जाओ भैया अपन इलाज कराओ, ठीक होइ जइहो। और तुमहू सब जने भैया अगर कौनो मरीज दिखाए तो मानवता के नाते तुमहू पुण्य कमाए लियो, उके मदद कइ दियो भैया। और खबर नीक लाग होए तो इका लाइक और शेयर जरूर करो भैया, चैनल जरूर सब्सक्राइब कइ डालो भैया।